वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। बाबू। का ह रे? ऐसे राजू हम रहब? कैसे रहबे सारे, और का भवा? तोहन देखात ना बा, सुखंडी है सही। का रे सारे, घरे दूध दही बा, चाप के खाओ, मोटाई जाबे। दूध दही ना चला, हमें तू जिम करवावा, उहें लिखवावा नाम हमार। कहाँ लिखवावा? जिमिया पे। चल सारे जिमिया पे हमें लिया चल। चला। हे भैया, हमरे लड़कवा के जिम में नाव लिखाई क हौ। लिखाई है चाचा। केतना दिन में मोटाई जाई? चाचा, 3 महीना लागी, 3 महीना में तोहरे लड़का के बॉडी एक नंबर के बनवाइब हम। तोहरे जिम में ऐसन कौनो लड़का है 3 महीना में बॉडी बनिया हो? हाँ, बाटेन। बुलावा। ए जुगनू, तनी बाहरे आओ भैया। ये आ गया। देख लो चाचा, ये लड़का हो। केतना पैसा लागी? 5000 रुपया लागी चाचा। राजू, 5000 केथुआ के लेत है यार? अरे चाचा, 1000 रुपया का एडमिशन करब, जिम में 3 महीना जिम करिए लगातार, और 4000 रुपया का प्रोटीन पाउडर आई। मर्दवा, तू ना कमन बात तू करत है, झिंगना साले ते पगलान है का? 5000 में त हम पूरा समनवा जिमिया खरीद देब, घरे करे जिम ते। चला बाबू, तब तो एक नंबर काम हो। चल। कहाँ लिया चलत है बाबू? सर, जहाँ लिया तोहें चलत है, हे हथवा हथवा एकदम गांठ खिना मजबूत होइ जाई और पेटवा में एकदम सिक्स पैक दिखाई, हे पट्ठा उट्ठा एकदम मजबूत होइ जाई। का करे क होई? खेत खन्ने क होई सारे फरुआ से, और का करे क होई? हे अपन फरुआ ले, हमरे बस के बात ना हो। सारे घरे चले 10 लीटर दूध पिए, एकदम बन जाई फर्स्ट क्लास शरीर।